आधा घर लिपानी ननदिया, आधे मा ठनगन ठानै, आधे मा ठनगन ठानै हो। भाभी दई देहु सोने का कंगनवा, तबे घर लिपबै, तबे घर लिपबै हो। भाभी दई देतू सोने का कंगनवा, तबे घर लिपबै, तबे घर लिपबै हो। एका नोटा फेंकली बहरिया, दूसरा नोटा फेंकलिन, दूसरा नोटा फेंकलिन हो। ननदी लई लेहु घरे कै लिपवानी, कंगन नहीं देबै, कंगन नहीं देबै हो। ननदी लई लेहु घरे कै लिपवानी, कंगन नहीं देबै, कंगन नहीं देबै हो। महला से निकारी ननदिया तो भैया से अरज करई, भैया से अरज करई हो। भैया चलते ना भीतरी महलिया तो झगड़ा छोड़ावौ, तो झगड़ा छोड़ावौ हो। भैया चलते ना भीतरी महलिया तो झगड़ा छोड़ावौ, तो झगड़ा छोड़ावौ हो। अरे बड़काई जिज्जी, अरे अकेले अकेले लीपे डरतू, हमहू पंचन का बोलाई लेतू, एक एक हाथ लगवाई लेइत वही मइहाँ, अकेले धंधा शुरू कर देतू उठे सुबेरे। फिर यह कहियो कि देखा छोटका मंझिला सोवती है, आ हम अकेले मरी जाइत है उठ के। ये गोरक्का हो, जुल्फा हो, का तुमका जगावे जाई का कोठरी मइहाँ उठ के? अरे तुम नहीं जनतू कि सबेरे सबेरे उठ के लीपे का, आज पूजा पाठ करे, कथा करवाए रही बूढ़ा। अरे तो वह तो कही तो मने बलाई लीन करा बड़काई जिज्जी, उठाई लीन करा, नहीं आँखी खुलत तो। इनका भतार काटा क हम रोज उठावे जाई, जैसे हम यहाँ सिक्योरिटी गार्ड का नौकरी लिहे न उठावे के रे, ओका खात वॉचमैन के रे। हाँ, दिल्ली में जैसे वॉचमैन नहीं बैठे, घंटी बजावा करत ही सब, जैसे लागे ड्यूटी लिहन, चला उठो, चला उठो। अरे बड़काई जिज्जी, ला चला वैसी हम शुरू करिएगा पहटा तुम लीपा। अरे बड़काई जिज्जी, अरे तुम नहीं सुनियो? अरे बड़काई जिज्जी, का नहीं सुने न वे? अरे बड़काई जिज्जी, चटकीला आज खूब कूटी गई हैं पतरका से। उ का है वे? आज कौन चोरी कर ली चटकिलिया? अरे पतरकी के खेते मइहाँ बड़काई जिज्जी, अरे कूद कूद के जौन नासी मचाइन बैंगनवा चोरी करीन है कि पूछो ना। पतरकी बैंगन बोए रही, अब बतावत रही हमसे, दुई झउआ टूर के ले आई बड़काई जिज्जी, मोरी मैया, दुई झउआ। अब का करी चटकिलिया भतार काटी, अकेले तो रहत, कतना खाई बड़काई जिज्जी? अरे कतना खाई, खाई खाई जौन ना बाटी अउ का नकसान करे मइहाँ एका दूसरे का बड़ा मौज आवत है। ई खातिन तो कूटी जात है, भले कूटी जाए। हाँ बड़काई जिज्जी, पतरकी बतावत रही, हम तो भाई हाल चाल चटकीला से नहीं पूछेन। देखानी तो हमका दुआर बटोरती रही, मगर हम कहन मरे भतार काटो, का करे के, बहुत दूसरे के हम नुकसान करती, का करे, कूटी जइहें तब वही नहीं सुधरिहैं। नहीं तो भले करिस पतरकी, ठीक है करिस, वहू का खेते मइहाँ बहुत नसकान करती हैं। मोटकी, अरे हमार चिनौटी कहाँ रखे थे? चिनौटी अब्बे तक हमका मिली नहीं, 1 घंटा से हम हियारत हियारत ढूंढत ढूंढत हम परेशान होई गएन। अरे अम्मा, तुम तो ये भी कहतू जैसे हमने चूना तमाकू खाए, तो हम कौनो चिनौटी तुम्हार हम का करबे, जब हमका ना खाए का ना पिए का तब। बुढ़ंचा वही अपने नाती पोतन से पूछा जा, चार चार ठे बियाना टकलुआ होर जाऊन। वही पंचे सब इधर उधर छू छू, छू छू, छू छू लगाया रहा थे। कौनो सामान जब से आई है, 6-6 महीना से परी है घर में, 6 महीना से सब सामान बिलाई जात, पता ही नहीं चलता कहाँ चली जात है। उन्हीं से पूछो टकल पकल उनसे, उन्हीं कौन धरिया हुई है। जुल्फा हो, काहे कहीं तना मारी लाल प्यार मुँह करे लिया था? अरे वह बात सूधे सहाय बताई दे। हाँ? ये बूढ़ा, एक बात जान लियो, हमका ज्यादा लाल प्यार ना बनायो। अब का नहीं, अब का नहीं, जुल्फा हो का दिया खाओ, जुल्फा हो का, जैसे चना चिटकती, जैसे चना। लिहा बंदरिया का तरह मुँह लाल लाल, बतौती, ए बूढ़ा, ए बूढ़ा। कब ये बुढ़इहे तो है ना, हमेशा जवानी रही है ललगंडा। हाँ? का जानी कहाँ हियाँ से भतार काटी चन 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 करे आ जात है बुढ़ंची। का या चिन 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 लगायो, जौन कहा खोलि के, कहा खोलि के, चनचनाओ ना मने मन, बुद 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 लगायो है। अच्छा चलो ठीक है, जाओ अम्मा देखो जाए टकलुआ होर कहूँ धरे होइहैं। हम पंचे का जानी चिनौटी, चिनौटी का कौनो काम थोड़ा है हमका पंचन का। नहीं, हमहिन पंचे खाई जैसे चिनौटी तंबाकू। फिर या बोली घुघुट्टाही जुल्फाही, इका बिना बोले रहा ऐसा नहीं हुआ तय ललगंडी का। तुमहू तो बूढ़ा ललगंडी ललगंडी लगायो। का सूधे मुँहे नहीं बोल सकतू का? मंझिला ही तो मंझिला कहा करो, हजार बार बतावा हमका जुल्फाई जुल्फाई ना कहा करो। हाँ अम्मा, यह बात भाई गलत करतू, ना तो तुम लोले लाल की नानी कहा करो, ना जुल्फाई कहा करो, ना घुघुट्टाही कहा करो। छोटका मंझिला बड़का कहा करो सीधे सहाय। अब का मटका को देखा, मटका का, मटका अपने देवरानी के तरफदारी लिहिन जल्दी से। हाँ, ये तो अम्मा घर मा जो कहू है, वही का तो तरफदारी लीनी जाई। अरे अम्मा, तुमहू कबा कबा बिना मतलब का खाली चनचनावा करतू है। टकलुआ, ए टकलुआ। जा बुढ़ंचा, वही टकलुआ पकलुआ हमसे हेरवा जाए, ना मिली तो लायो दुकान से खरीद खरीद के, बहुत रुपया बाढ़ा तुम्हारे। फिर वाली भतार काटी, कभी ना बोले रहा ऐसा नहीं होता। जैसन पिठवा मुड़ी जैसन पटपट पटपट शुरू कर दिया था, अपन जबान चलावा, कैंची हंस कता नहीं हंस। नानी, हमका पंचन का बलाया है का? अरे हमार नाती पोता कहाँ रहे रे सब जाने? अरे बता रे बचवा, टकलुआ, अरे बता चिनौटी नानी के कहूँ रखे है का? हाँ नानी, रखे तो है ना, हम पंचे चोराए के रख ली ना रहा। पहले हमका चीजी देवान महाराज की दुकान से लॉलीपॉप, तब हम पंचे चिनौटी देबे। अब ना बोलिहैं बुढ़ंचा कुछ, अब हमार कलुआ पिंकी होरी रखे रहती तो फिर देखो, फिर देखो 70 बातें सुनौती दोनों लड़िकवन कहिहैं। अब इनके टिटियन के लड़िका आही ना, तब ना बोलिहैं बुढ़ंचा कुछ। अरे चुपा रहा मंझली, अरे बिटियन के लड़िका मइहाँ, बेटवन के लड़िकन मइहाँ बहुत फर्क रहत है। हाँ, जत्ता जौन है कि नानी मुहात है लड़िकन के, वत्ता दादी थोरे मुहात है। चल अच्छा ठीक, हम सबन कहिया, और का कहते हैं, लालीपॉपवा, वा खवउबे, आ चुर्री खवउबे, आ चूरन खवउबे, ठीक है? और हरा मटर की पैकेट खवउबे, ठीक है? और कुछ खाए के तो बता दियो। अरे नानी, हम पंचे तो पार्ले जी बिस्कुट ले आबे और डबल रोटी ले आबे। हाँ नानी, हमहू का चाही। और का कहते, कंपा कोका कोला देवाई दिया हमका, हम कंपा कोका कोला पीबे। अच्छा चला, चला हमारे साथे, जइका जौन जौन लिए खोए, महाराजे के दुकान पर चला, सबका कंपा कोला, लॉलीपॉप, बिस्कुट, हरा मटर, चुर्री, सब कुछ देवाई दिया, चला। अब बुढ़ंचा लिहा तो जातू हमरे पिंकीवा का कलुआ हुनका लिहे जा, उन्हन कहिया देवाई दिया चिज्जी। दुखदई न करा करो, दुखदई करतू बूढ़ा तो हमरे गुस्सा लागत है। तुम्हारे बिटियन के लड़िका लड़िका ही, हम पंचन के बहेतो हस घुमा करत ही, ना तो उनका कुछ खवइहा पियइहा, आ ना बोलाए के घर मा बैठइहा। खाली हम पंचे काम मइहाँ वही दिन भर उफरा करी, आ हमरे लड़िकन का ध्यान नहीं देतू बूढ़ा बिल्कुल ले। अब हमार खोपड़ी ना खराब करो, खोपड़ी। हमरे बिटियन के लड़िकन के बराबरी ना करा करो, हाँ, जान लिहो। चार दिन की खातिर हमार नाती पोता आए तो हुआँ बराबरी करे जुटी है, बराबरी। होड़ लगावे, होड़। अरे, पिंकीवा कलुआ होर तो हमेशा रहत ही, उनका तो खवावे पियावा करबे आगे पीछे। इनका चार दिन का है तो खवाए पिया के इनका भेज दिया, बेचारे रोज रोज थोड़े बैठे रही हमार नाती पोता। जा भाई, अब फिर बात गलत हमहू कम्मा लागत है, दुखदई ना करा करो। का चंपा चमेली के लड़िका, का छोटकी मंझली के लड़िका लड़िका ना ही? खवा तो सबका खवा, इन्हों चारिन का खवा तो उन्हों दोनों का खवा। छह लड़िकन खातिन चीज लीन करो, चाहे जौनो बांटी बराई के दीन करो। का बहिनी भैया बाबू लोग, सही कही था ना? ई भी तो नहीं नीक लागत कि चार ठे लड़िकन का दई देती हैं, आ हमार घर का लड़िका परिया रहत है, अपने नाती पोतन का दई देती खाली। आए भैया बाबू लोग, आप लोग बताए कमेंट करके, ये बात गलत करती कि नहीं गलत करती हमारी सासू अम्मा? आ चला भैया बहिनी, हमरे लीपा जाए, हमरे घर मा है कथा, तो लीपे पिलाई सबेरा है, फिर लीन जाए इजाजत। और फिर तब तक के लिए राम राम, प्रणाम, नमस्ते, गुड बाय, टाटा। और दीन जाए इजाजत भैया बहिनी होरे। और भैया दूसर जौना वीडियो मइहाँ आई, फिर आप लोग देखे बहिनी होरी, फिर नेक्स्ट पार्ट देखे आप लोग। बहिनी होरी वीडियो कहिया जरूर लाइक कर दीन करा भैया बाबू लोग, हमहू आपके गांव देश के आहिन। और वीडियो कहिया शेयर कर दीन करो, सब्सक्राइब कर दीन करो, दिव्या आरबीएल चैनल का जरूर लाइक कर दीन करो। दिव्या आरबीएल चैनल के वीडियो का देखा करो, दिव्या आरबीएल चैनल का चैनलवा जौन है सब्सक्राइब कर लियो। और याद रखो, नाम याद रखो। तब तक के लिए भैया बहिनी हो दिया जाए इजाजत है।